मुड़वा एकदम चढ़ जाता है यार मामा ई। ट्रेनिया चले जैसे चक्कर काटे लागत ना, खुदे गोल गोल नाचत। हाँ यार, मतलब जैसे चलत रहा ट्रेनिया ऐसे ऐसे ना, ऐसे ऐसे हमारा मुड़वा होता है। तो ऐसे होबे करे। हम कहती कौनो कमरो में हिलबे तबो तोहका जनाए कि हम ट्रेन में बैठा ही। हाँ। कहो, ये का बैठ सोचता है दोनों जने? यार नहीं, मूड़ झनझनाता है यार। का है, का? ये है यार, जौन ये दुई दिन ट्रेन, मतलब ट्रेनिया से चला गया, चला है परदेस यार। अच्छे। बतावा ले, कमरो में हिले तो ऐसे लागत है स्टेशन स्टाफ रूम का अथी रखावत है, मतलब का अथी एक बैग जागत है, गाड़ी आए कि ना आए, ऐसे होता है। कमरवा में? हाँ। बाथरूम में हिलत है सर, ऐसे लागत है ट्रेन वाले डिब्बा में बाथरूम में हिला है का अथी यार, झूलत है। बतावा। यहाँ सफाई कर्मी रहा है ना? बक। अच्छे। सोवत है, चौंक चौंक जात है यार, का अथी दरवाजा के खोल दे, हमारा बैग लेके चला का, का? सोवत है कि मतलब है कि स्टेशने पे अइबे हम। वाह भाई। हमरे तो यार जुकाम हो गया, मूड़ पिराता, वहाँ भाई फ्रिज के पानी पीने मिलते ना आया है। वह निहा दिया है, कहा कि आजा बाबा, कुआं के पानी पी लें, 10 दिन चली गई परदेस, फ्रिज पानी पी ली, तो कई बात कहा था, ये फ्रिजे ना मिलता है। फ्रिजे नहीं मिलता है। अरे खरीद के पी ले, फ्रिज के नहीं पावत हाँ तो। बोकरी के बस का कोहड़ा ली ले क्या? अरे फ्रिज थोड़ी पिए। हाँ। पानी पिए जाए तो बाद फ्रिज खरीद पी ले। अच्छा। अच्छा भैया, आपस में बताओ, जे पहली पहली बार जे परदेस आवत जात हो यार, तो दिमागवा ऐसे नाचत रहत, ऊपर नीचे मतलब होत रहत, जैसे ट्रेनिया में चलता ही। पहली बार मुंबई गए रहे ना, ऐसे लगा कि पूरा स्टेशनवा जो था पानी में तैरता है। और का? सही है। हम वही मड़हवा में घुसे हैं, मोहरवा झाँकत ही, का जनाता हम डिब्बा में बैठा है। तू का भाई, तू तो घरे रहत, कहा तू झूठ नहीं करता है यार। मतलब तोहरी चाल पे पता होता ही हम। ए, झूठा ही भौकाल मारा था। भौकाल नहीं मारता है यार। हाँ, सही में दोपहरिया में यार कमरा में सोवत ही। सोई देखत ही दरवाजा खुला है, माँ मूड़ सनक गई, हमारा बैग ले गए सारन कोनो। अच्छा। अभी ना ध्यान देता है कि हम कमरा में अपने पहुँचाई घरे में। वाह भाई, बतावा। ऐसे फिलहाल सब जने को जे पहिल बार जात है, नहीं जे ढेर दिन बाद आवत जात ट्रेन से, ऐसे होत है। ऐसा होत भाई, एकदम। ऐसा समझ में उबे कर। मुंबई गए रहे तो खूब होत रहा हमरे। हम तो पहली बार गए रहे भैया, आज तक कभो ना गए रहे बाहर। पहली बार गए हैं? हाँ। अच्छा। गए, लेकिन हमें तो यही लग, हम सोचत रहे कितना जल्दी घरे पहुँची, घरे पहुँची। कैसे का का देखे, कैसे चाल चलत रही, बढ़िया चाल चलत रही? एक चीज जान लायक बात बताए थे। हाँ। परदेस में कौनो प्रकार का सुख नाई ने, जौन गाँव मिल जाए तो ओकर सुखी, उ परदेस न मिले। कबो न मिले यार। अब परदेस में आदमी सिर्फ दुइये तीन कारण का वजह परदेस जात है, नहीं तो अपने घरे रहा है। कौन है दो तीन कारण बताउबे? पहिला कारण, परदेस कुछ आदमी एह कारण जात है कि उनके मेहरारू हियाँ रहे ना देत, भाग जा सीधा परदेस। अच्छा। हाँ, हाँ, ये तो है। और दूसरकी कारण ई अटे कि परिवार में का होत है, मतलब थोड़ा स्थिति बहुत खराब रहत है कि आदमी मजबूरन जान लगा होत है परदेस जाए जाए पड़त है। जाए पड़ जाए। हाँ। और तीसरका कारण ई अटे, आदमी परदेस में चाहे वो कबाड़िन काम, चाहे लेबराने करिए, चाहे जवन करिए, हुआँ कमाए लेहिए, लेकिन गाँव में का होत है, काम करब शर्मात हैं। शर्म लागे भाई, मुँहे करिखा लाग जाए ना, घरे में काम कर लीहे तो। मतलब, तो ई तीन चार कारण ऐसे हैं, जो परदेस में आदमी जान ले, रह लेत है। रह लेत है। लेकिन दोस्त, एक चीज है, परदेस में जान ले का होत है, सही है, हर चीज की इज्जत है, चाहे पानी हो, चाहे सोए के हो, चाहे खाए के हो, चाहे पिए के हो, चाहे जौन हो, हर चीज की इज्जत। हुआँ रोटी बनत, पूछ के बनत, "भैया, कै रोटी तू खाबे?" खाबे, और का? फालतू बर्बाद ना करे का है। शहर में मतलब बेकार होए नहीं ना खाना। हाँ, का? हमरे हियाँ रोटी बनाई ले है, कहीं इतना बनाई ले है, का होए? कहीं रहा तो सुबेरे भैंस खाई ले। हाँ, ये तो होत अपने पहले टाइम से आवत है, पानी टाइम से आए और सब चीज। अब हियाँ सब पावत रहत हैं लगातार, पानी मिलता सही है। हियाँ कुछ आजादी है भाई, शहर में ना आजादी है। भाई, शहर में उतनी बड़ी आजादी थोड़ी क्यों है, हुआँ करब्या खाब्या तबे पउब्या। तो ऐसी सोच समझ के खाना बनत है। एक दिन हम सोचत रहे ऐसे नहीं, परदेस में रही, हम अपन परिवार लिया के गदेले। अचानक मोबाइल, पैसा कौड़ी सब हेराई गया हमारे। अब गदेला यार भूखे बिना का अथी करत रहा यार, कि अब हम कैसे जाए मांगी यार, मतलब आदमी के जैसे कहते हैं मजबूरी हो, एक होत है। हम सही है हुआँ जब माता रानी को थप गए रहे, दोनों साथे रहे हैं, तो एक आदमी कहे, "भैया, हम महाराष्ट्र से आए ही, और हमारा यार हियाँ पर्स और सब कुछ खो चुका है। भैया मतलब कहे पैसे दे दे, तो रमेश भाई हमरे निकाल 100 रुपया देहे हैं। अच्छा। दीन है। लेकिन पैसा ना सही है ना, लेकिन हम दीन है। दिया, लेकिन ये तो सही है, लेकिन एक बात हमरे ना समझ है, आदमी आधार कार्डो ले रहा थे, का आधार कार्डो गायब हो जात है? काहे ना? काहे ना गायब होए? आज चोरी करे तो आधार कार्ड दे दे है ना लिया। छोड़ दे। तो मान ला मोबाइल रहत हो जेबी में। वो जाए, वो लइ जाए कि। अरे लेडीज रही, मोबाइल ना ले रही होइहैं ना। हाँ। ओ भाई, ढेर एक मजबूरी रहा, सही है भाई। अब नए नए जैसे आवत है ना, तो ना पता रहत। का जहाँ वही रहे, वहीं यार का अथी कहत है ना, अगर तू रात की 11 बजे चला आवा की ना, तो का कहत है, सिर्फ चड्ढी रहे, सब तोहार पूरा बैग, कपड़ा सब उतार तोका ऐसे भेज दी है। अच्छा। जौने वो हमारे वहाँ रहा मोहल्ला, वो जो रहा है। हाँ। अच्छा, अच्छा, सही है। और इतना दिन से हटा, जौने दिन घर छोड़े है, हाँ। लखत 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 तोहका तीनों चारों जने के हमार आँख झर गए दोनों। कबो कबो तो ऐसा रोई, 1 घंटा जाए के पारा, मतलब पारा मोड़ पर रोई। हाँ। मतलब अमेठी के दिशा देखे के ऐसे आवत होइहैं, कौनी की आवत होइहैं, चौगिर्दा ऐसे लखबे करी। आज यहीं बगली रेलवे लाइन है, 1 घंटा बैठ के हमका देखो, देख लेते हैं। अरे यार भैया, हुआँ हेरी तो मतलब उठी लखी तो का मिल जाता है का तू? जौन जो गए हुआँ कहीं लखत रहा मिल गए है। तो गया तो वहीं कहीं। वो तो घरे रहत रहे, यहीं रहत है का? अरे तो हियाँ रहत रहे, बड़ी खुशी रहत रही हमका। भैया रे, आम आ गया है, चला आवत जा, नोन आम खावा जे चल के। बचपन में हम सब जानता है, गाँव के लौंडा ले निकल जात रहे उसराहे के तिरे। उसराहे के तिरे ना, बहुत आम हम खाए उसराहे के। हियाँ नमक ले ली, थोड़ा हल्का मरचा पिसवाई के। जान ला आम तोड़ खात रहे, भैया रे, मुँह में पानी आ गया, मैं नाम ले। अच्छा, हाँ, ये तो सही बात है। समझे आप? बतावत तू आ, हमरे खुदे वहीं आई है। सबके आई है। एक आध दिन दाल कोचवा बनवाई क्या मामा? दाल कोचवा कि दाल कोचवा? दाल कोचवा। अच्छा, दाल कोचवा। हाँ, खाई थे। आम डाल दे बढ़िया ने। हाँ, मतलब छोल के चीर के डावा। और का खड़ा डाल दे? तू तो आम, अरे यार, आम का नाम ले, यानी खड़ा वैसे डाल गया। फेना निकाला था ढेर के। हाँ। खाए बात छिड़ के, पहले लोग का खात रहन जानता है हम सब? बतावा। जैसे न और खाना ना, रोटी रहा तो रोटी ले ली, नून ले ली, तेल ले ली कड़ू के। हाँ। नून तेल रोटी चुपर के खान जुट जात रहे। अच्छा। चीनी ले ली, खाए लेत रहे हैं। हाँ। बतावा, अब समय आ गया है बर्गर, मोमोज और नेपोलियन। तो बर्गर तो हमहू खाए ही। बर्गर? हाँ। अरे, अब चलत है यार, ये सब पहले ना चल रहा बा। बर्गर कहा थी, बर्गर ना है। अच्छा, बर्गर? हाँ। यार, हम जान कहता बर्गर, बर्गर खाए खाती। पहले चीनी ऐसे, चीनी ली, हमें वो करी, चीनी ली, रोटी ली, चीनी धरी। हाँ। पकाए दे, ऐसे बना लेत रहे, ऐंठ लेत रहे। ऐंठ लिया वैसे। ऐंठ के खात रहे। हमरे की नहीं। समझा? वैसे हमहू खात रहे। भाई कहा थी बर्गर नहीं, वही सब चलती है खाए वाला सिस्टम। रोटी ऐंठ खाए में अब शर्म लागत हमरे। भाई, हमका बैकग्राउंड जौन बीत चुका है, हमसे कौनो शर्म नहीं, पैसा का है। जैसे रहत रहे, वैसे रहा बिंदास। हमका का होती नए फैशन में भविष्य देख के ना चले के है, हमका वर्तमान देख के चले, वर्तमान ना है, भूतकाल देख के चले के है। भूतकाल। हाँ। अच्छा। वर्तमान मतलब बीता हुआ काल ना। हाँ। वर्तमान माने ई चलता है जवान। तब का बता, बता, हूँ हूँ करे यार। जमाना का जमाना रहा है। अब वो जमाना, पुराना जमाना देखे के ना मिले, अब नजर के सामने ना आए कबो। वो सब चक्कर छोड़ दिया। यार भैया, हम सब जान ले बहुत यार, हमेशा ये वीडियो पे चर्चा सब कहत होइहैं, नजनी कितना बचपन में सब वीडियो बना थे यार। बचपना यार एकदम का दिन रहा यार, दोपहरिया में बैठे रहे भाई साहब, जहाँ हम सब कड़ियौवल गेना खेलत रहे। कड़ियौवल मतलब जानते हैं? गुट्टी। डंडा रहत रहा, तो पिल्लू जमीन में रहा और गेंदा रहा कपड़ा का है। तो हमें मारा जाएगा और जेकरा लाग जाए तो वो नवा दादा बन जात रहे हैं और फिर दूसरका जने का अथी मारा जात रहा, ठीक है। ये खेल हुआँ जहाँ खेलत रहे हैं तो ये कैसे नहीं याद आई है, हुआँ भाई साहब अब खेत बनल है, मैदान होइ गए। पहले जहाँ जहाँ मैदान रहा है, हुआँ अब जान लगा होते एकदम खेत बन चुका है एकदम। और मतलब सब गढ़े सढ़ई बनिया है। सब खत्म है, जगह खत्म यहाँ की। खेत बारी बनाए रहता है। बगिया बीरो को तो रही ना। खाली देखत ना, खेत बनिन ज्यादा, मैदान रहिन ना जाता खेले करे। और का? असल में बर्बादी इतना, आबादी इतना बढ़ चुकी है। तो खेत ना बनाइए तो का बनाइए? तब और का? चला भाई, चली नहाई भाई यार, कतो देखी, कतो पूरी होए। नहाब तो भाई हम। भैया, गाँव में आई गया है, जहाँ नेवता होए बतावा जाए, खाम तेज है, तुरंत पहुँच जाए, ठीक है, कहो। गर्मी में है, पूरी तरह समझ के खाए, नहीं पेटो झरे। थोड़े खाया। बे, तू सब पहिले नजर मार देबे, कतौ नेवता ना मिला खाए के, पहिले थोड़े खाया। कौन तोहरे नजर पेट पिरावे वाली बात हो करता है ना ये। जाना देखाऊं नहीं क्या ये नजर मार दे। तो उल्टे समझत हर जगह। ठीक है भैया, चलता है हम सब नहा वहा। और भाई, एक चीज सूचना दे देते भाई, शादी ब्याह में भाई पियो झगड़ा क्यों जिन करा करा भाई, बहुत सुनाता है हर तेरी माछी की ऐसी तैसी परेशान कर दी। ठीक है भाई। फिर आइए। जाए दे, चलते नहा भाई, ज्यादा कुछ न बोलब। चलो, बाकी ठीक है। आपके विचार, बाय। जय हिंद, जय भारत। जय हिंद, जय।